बियाहे के बाद से हमार याददाश्त एकदम कमजोर हो चुकी है मनफाड़ा। एमा हमार कौनो गलती नाहीं है, हमरे बहुत कम चीज याद रहत है। अब जौन बहुत ज्यादा जरूरी है खाली तौने दिमाग में रहत है, बाकी कुछ नाहीं याद रहत। एमा हमार गलती नाहीं है, हमें छोड़ देउ। काहे सबेरन सबेरे एकदम अति करम लपटियान है तू? मने खाली मेहररुआ भुलाए के चाही, खाए तो नाहीं भुलाए जाते हो कबो। आपन घर दुआर, लड़के बच्चे, खेत बारी कुछु नाहीं भुलाने हो, खाली मेहररुआ भुलाए जाते हो तू संकटा प्रसाद के दामाद। नाहीं नाहीं, यस बात नाहीं है, पहिले सुनि तो लियो हमार बतिया। जैसे कौनो मेहरारू देखी थे तैसे हम भुला जाई थे कि हमार बियाह हो चुका है। ई सही है, कहो गौंवा गौरैया उठाई ले, एमहन हमार रत्ती भर गलती नाहीं है दादा। काहे गौंवा भर के समनवा हमें जलील करम लपटियान है तू? यही से तो आज हरबा हथियार उठाएन है कि आजु के गढ़े तू आपन नाव भुलाई जाबो, लेकिन मेहरारू नाहीं भुलाबो। गारंटी लिख लियो हमार तू। याददाश्त कमजोर हो चुकी है इनके हरमियाओं के। तू पहिलन दिन से ऐसे रहो, आज तोहार जब पूरी याददाश्त वापस न कराए दिहन तब हमहू कलानाथ के बिटिया नाहीं। जौन ई मेहरारू देखते कतिकहा कुकुर अस पूँछ हिलावत पहुँचत हो ना, आज तोहार ई आदत छोड़ाए तो रहब हम। हाँ, अरे सेव, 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 मनफाड़ा, ये काव करम लपटियान हो भाई तू? थोड़ा बेलना नीचे कर दो, जैसे ना बात खराब हो जाए। अब काहे अहरे बहाए देत हो ना पाड़े कहिया तू हो? नहीं काका, छोड़ब भर नहीं, चाहे जवन हो जाए आज। काहे नहीं बदरंग के डारत बाटी तू यही गर्मिया में मनफाड़ा? छोड़ दियो भाई, आखिर काव लेबो तू छोड़े खाती? हम एन्हे बड़े सुख से नाई मारित पीटित काका, कौनो दूसर मेहरारू देखते इनका याददाश्त चली जात है, ये भुलाए जात है कि इनका बियाह गवन भा है। उहे वापस करे में लपटियान रहन कि आज के बाद ना भुलाए। अब यमहन पाड़े क गलतिया नाई है मनफाड़ा, पाड़े सही कहत बाटे। बियाहे के बाद से आदमी के खाली निगाह तेज होत है, बाकी सुने के क्षमता, सूंघे के क्षमता, जबान के क्षमता, ये सब कमजोर हो जात है। पाड़े बिल्कुल ठीक कहत बाटे। बताओ, इतनी बाती खटिन है, मार आन्हर कइ दिहो तू बिना मतलब के। मने ई तो नई चीज तू आज बतावत बाटे काका, कौनो घूस पात लइके इनसे सेटलमेंट तो नाई किहा है तू? यह में तो आज तक कहूँ सुनबे न किहन हम कि बियाहे के बाद मनई के याददाश्त कमजोर होइ जाए, ओकरे सूंघे सुने देखे क्षमता कमजोर है। ई कुल बात न हम कबो सुने रहन और न एका हम मानित है। एकर मतलब तुहें अबहीं सही जानकारी है नाई मनफाड़ा। बियाहे के बाद मनई के सूंघे के क्षमता, सुने के क्षमता, अब जीभी के स्वाद, ई सब कमजोर होइ जाए, तबे ओकर सुख से जिंदगी बीतत है। एका बूढ़ बुजुर्ग पुरखे कह के गए है, कौनो नई बात नाई हुए। केहू बुजुर्ग मनई से जाए के सूत सलाह भिड़ाओ, तब तुहें थाह लागी यह बात के। पाड़े बिल्कुल ठीक कहत बाटे, सुखी जीवन खातिर ई सब तो बहुते जरूरी चीज होत है। हाँ मनफाड़ा, पेलई काका बिल्कुल ठीक कहत बाटे। खाली देखे क्षमता में विस्तार होत है। कुछ कुछ महारथी तो यस परा है कि जे 100 जोजन तक निशाना साध लियत है, बाकी हर क्षमता घटत है ब्याहे के बाद। यका मानो ई लिखी पढ़ी बात हुए, कौनो सुनी सुनाई बात कही नाई कही हमरे लोग। बताओ, यही इतनी बाती खट्टी इन्हें हलाल कइ दिहु तू बेचारू कहिया। अच्छा, अब लइके जाओ, इन्हें हरदी दूध पियाओ, कुछ मालिश वालिश कइ दो। आज के तो पूरा प्रकरण एकदम झूठे रहा, झूठे पर इन्हें धइ के कूट दिहु तू। हाँ, बताओ काका, कम से कम 35-40 बेलना मारी नहीं है। ई कौनो तरीका हुए? हमरे जस शरीफ आदमी का गाँव भरे के सामने धइ के काट दियो, ई कहूँ लागे लायक बात है? कहे जाइत है मुँहे मुँह कि हमार याददाश्त कमजोर हो चुकी है, यही नाते ये कुल घटना घट गया है, माने तैयार नहीं है एक्कौ। पांड़े जी, अब तका संतोष कइ लो भइया, तोहार अपने मेहरारू मारिस है, केउ दूसर नाहीं मारिस है। जाओ दवाई दरमत कराओ, मालिश वालिश कराओ प्रेम से, अब बस संझा का मिलो तब देखब हाल चाल पूछब तोहार। जाओ अब जाओ। ठीक बात, छोड़े तो देइत है काका यन्हे, लेकिन अबहीं बात हमरे समझ में आए नाहीं है, पल्ले परबे नाहीं किहिस है। यका हम क्लियर कइ के तो रहब, चाहे डॉक्टर के लगे जाए के पड़े हमें। आजकल के डॉक्टर ई कुल गूढ़ रहस्य नाहीं जनते मनफैला। ई जे बुजुर्ग मनई होई, बहुत ढेर कढ़ा होई, तेसे पूछबो ते तोहार डाउट क्लियर करी। लइ जाओ इनका मालिश वालिश कइ दियो, मार पीट लिहो, गलत तो भबै किस, लेकिन अब का कीन जाए भाई। हाँ, याददाश्त के मामले में तो बिल्कुल निशा खातिर रहो, मनई का याददाश्त सही सही में कमजोर हो जात है। लइ जाओ अब। बाकी वीडियो देखने वाले जो भी सज्जन हैं, उनको भी ये बात सूचित किया जाता है कि शादी के बाद काफ़ी चीज़ें कम हो जाती हैं, केवल देखने की क्षमता बढ़ जाती है। इसलिए देवियों, पुरुषों के ऊपर अत्याचार न करें, क्योंकि जितने भी तीर्थ स्थल हैं, हर जगह पर साधु संन्यासियों की संख्या बढ़ती चली जा रही है। मैरिज एनिवर्सरी मनाई, मने तोहार बुद्धि तो नाई भ्रष्ट होइ गए है, हाँ? पगला उगला तो नाई गए हो? उहै एक घटना रही जिंदगी में, हियाँ कि जिंदगी हमार कचरा होइ गए, कचरा। हम आजाद पंछी यस घूमत रहन, उड़त रहन, खात रहन, जहाँ मन कहत रहा। मने पूरे इलाका भर में घूमत रहन, जब मन कहत रहा तब आवत रहन, नाई नाई आवत रहन। लेकिन जरि न गए उ घड़ी, जौने घड़ी तू हमरे करम में लिख उठू, एकदम जिंदगिया बदल गए हमार, के तुम न रह गए हम। अब ओकर हम खुशी मनाई, हाँ? तू बौराई गए हो, सोझ सोझ बौराई गए हो, गजोधर पांड़े का तू हल्के में लिहे हो, हल्के में लइ लिहे हो तू। अब एकर परिणाम तोहे भोग लेक परी, का बताए देइत है। कच्छ न मनाई, कच्छ तेरे न खर्च करब एक्कौ रुपया। हमार तो मन कहत है कि हम यका जाई कहूँ मंदिरी वंदिरी महिया भगवान से प्रार्थना करी कि हे भगवान, कवन पाप हम किहन हा अपने जिंदगी महिया कि हमार बियाह तू कराए दिहो। चैन से उड़त खात रहन, प्रेम से आपन जिंदगी जियत रहन, चौपट होइ गएन भगवान। अच्छा, तो तू केक नाई लइबो, ना मनइबो? हमहू देखित है, हमहू तो देखी। तू घर मा हलो काल से, तोहे पानी भी ना मार डारब, यका बताई देइत है, पानी पिए तरस जाबो तू। जब जवन जवन कहित है, जतना कहित है, वकरे खिलाफ जब यक्कहु चीज तू किहो, अरे तब का बताई दी, तू पछताबो, पछताबो कि काहे हमार बात तू काट दियो रहा। बस चुप होइ जाओ मनफैला, चुप होइ जाओ, नाई तो हम इका जान लियो, पता नहीं का कर डारब अब्बे। इतना पितकोप हमरे अंदर आइ गए है, इतना ज्यादा पितकोप आइ गए है, उ घड़ी याद कइ कइ कि यह मना कहत है कि हम गँउवे फूँक देई सारे कहिया। अब चुप्पे चली जाओ, निगाह के सामने पड़ू ना पूरा 24 घंटा, नाई तब आज उहै होई जौन होए नाई चाही। सारे बरगलाए के हमार जिंदगी चौपट कइ दीन, लाए के तका हमरे करम में खोंस दीन बिना मतलब के। वका हम झेलित झंखित है आज 8 साल से, अब ओकरे बाद वकर हम खुशी मनाई। हमार बस, बस एक लफ्ज न सुनब अब। तू कौने खेते के मुरई हो? तोहार बाप संकटा प्रसाद जे मर गए, वहू उतरि के अइहैं, वनहु के मनावे के परी। एका तू जान लियो अच्छी तरीके से, लिख लियो कहूँ, ठीक है? जब जिया चाहत हो, सुख से खावा पिया चाहत हो 2-4-10 साल, तब इज्जत से बाजार जाओ, केक ले आओ, गुब्बारा सुब्बारा जतना सामान लिख के दिहे हन, यक्कहु अगर कम भय घटा, अरे तब तू नानी के नाव लइके रोइबो, का बताइ देत है। अरे पांड़े, का यार 24 घंटा तितिरवन से बाजा कठ, आज का बगज के तोहरे दुनो जने के, हाँ? अरे सबेरे सबेरे पूजा पत्रिका कइके उठो तो तोहरन दुइ जने के झगड़ा सुनो सारे कहिया। का मामला है भाई, हाँ? आज का बाजा बगदा है तोरे सबके? मने देखत हो काका, देखो जौने घटना से हम चौपट होइ गएन, केथुम न रह गएन, हमरे इच्छा से मने का बताइ दे, कुछ तिरनिया घरम नाई हुआ। ई कहत है वह घटना का याद कइके अब तू एनिवर्सरी मनाओ, केक काटो, गुब्बारा लइके आओ, लगाओ, घर सजाओ, पटीदारी खवाओ। मने यार बौराई का है सोझे सोझे और कुछ नाई काका। अब कही तो है कि कहि दियो शांत होइ जाए, कहि दियो यही महिया गनीमत है, शांत होइ जाए, नाई तब बहुत ज्यादा गलत होइ जाए अब। पांड़े, तोहार सितारा हमें गर्दिश में लागत है आज। हमें देख नाई परत बा तोहार कुछ, लागत है कि तोहार जोगनी बाएं चली गए है। उ गलतवा जवन तू कहत है तोहरे सथवा हुआ के लिखत है, समझो नाई समझो? देखो यस है पांड़े, हमार बुद्ध के कहा मान जाओ तू। नाग देखत हो, नाग केतनो जहरीला हुए, केतनो खतरनाक हुए, लेकिन अपने बिल मा भैया बहुत सोझे घुसे के परत है, तबे घुस पाई। अब तोहार आपन घर हुए, आपन मेहरारू हुए, कहाँ चला जाबो तू, कहाँ बस जाबो? आवे के लौट के यही घरा पड़ी। सकून से जब जिए के हुए तो जवन कहत ही मनफैला भौजी, जाओ तवन कह डारो। यही महिया भलमनसाहत है सबका, नाई तब दिक्कत हो जाए भैया। हाँ पांड़े, देखो जैसे हमार तो बियाह गवन भय नाई है, हम तो भाई सन्यासी बाल ब्रह्मचारी आदमी हन, लेकिन अनुभव से कहित है, यस है कि जब तनिको बस सावधानी हटी तोहरे तरफ से, तो जान लो 13 दिन बाद पूरी सब्जी बटी। यही महिया थोरन में ढेर समझ लो। अब जवन ये कहत ही तवन कह डारो, अगर जिया चाहत हुआ सुख से, नाई तो भैया परलय हो जाए, बहुत गलत हो जाए तोहरे साथे। 200-400, 500, 1000, 2000 के खर्चा के चक्कर में तोहार करोड़ों रुपए की जिंदगी खत्म हो जाए, एका बताए देत बाय। इज्जत से जाओ, सामान ले आओ, पटीदारी अटीदारी जौन कुछ मने समोसा चाय खवाए का अपन फारिग हो, काहे बड़ा मत बचे हो हद बने कर। मने काका अब चिरौंजी तुहू दुइनो जने यह सला, बढ़िया तो बस कही तो है सब चला जाना है से। हम निपट लेब, अकेला निपटे में हियाँ सक्षम हन का बताई देत है। पांड़े, तू बार ना उखाड़ पैबो, निपटत तो बहुत दूर बात है। निपटत तू 8 साल में जब तू रोवा ना चढ़ के पाओ तो अब का तू कर लेबो? बस भलमनसाहत यही में कि जवन हुआ है तवन कर डारो। इतना कहब, हमें लोग तो जाबे करब, मने हियाँ बसे थोड़ा आइन है।